ए भौजिया, भौजी, कहाँ हऊ? नाहीं सुनात बा। काव है दीदी, का बलावत हऊ? ओ भौजी, आज तू ओतना ढेर के पकौड़ी बनाए रहू, अउर का भय कुल पकौड़िया? एक पकौड़ी हम्मे नाहीं मिली। ऐसे कल्हिया संझा के कढ़ी चावल बनाए रहू है, तो तंची कढ़ी मिली है, तंची के, जैसे लागे कि कहूँ आँखी ओखी में डारे के बा। आखिर तोहरे सबका भय काव बाय रे भौजी? जौन चीजिया होए, कौनो चीज नाय बा कि ढंग से हमहू के दे दा, हमहू खाए पी लेई। का होइ गे बाटे दोनों जनी का? ए दीदी, हम्मे ना इतना रोब देखावा करा जानो। जा छोटका से बनवाई ला, छोटका से तो ना के बनवाए खाए पावत, खाली सब हमरे न ऊपर आर्डर चलावे जानत है। जा कह दे छोटका से बनाए के दे देइहें, खाए लहो। नाहीं तो इतना तो नीमर दूबर नाहीं हो कि तू बनाए के खाए नाहीं सकतो। घर में सब सामान भरा बाय और बनाए खाए ला जवन बनावे खाए के रहे। तो देखा तब आर्डर फरमाए रही हैं। भले आई गऊ माई, हम तोहरे न लगे आवे वाली रहे है, तू आई गऊ ना बढ़िया केहू बढ़िया। का होई गे बिटिया, हम आई गए तो बढ़िया के है। कौन ऐसन काम रहा कि जौन तू हमरे लगे आवे वाली रहो? बतावा माई, भौजी वौजी का सिखाए हो? काल कढ़ी बनाए रही त हम्मे तंचिस देहे रही, जैसे लागे कि आँखी ओखे में डारे के बा, ले चुआई ला। इहे हाल आज देखेन है। हम देखे उठी रहे, नलका पे कटोरी गिलास रखा रहा, दो दो चार चार पकौड़ी कुल बर्तने में रहा है, जानो। लेकिन हमरे ताई ना रहा कि जो दो चार पकौड़ी धई दिए, हम ना खाए वाली रहे। अरे तो बिटिया, का एहमे इतना भड़कत हो? जा तुहू बनाई ला। का तू ना बनाए सकतू? हमरे पतोहिया नहीं के भरोसे रहा थू। ऐसन तो नाय बा, नीमर दूबर हऊ, बनाए ला, खाए ला, जवन मन का है, तवन बनाए के खा। आ पतोहिन का न लखा करा कि पतोहिए बनाए के दे तब खाई। हाँ माई, वो तो हम बहुत ही अच्छी तरह से जानत हई, बहुत। खाली तू पतोहियनन का मानत हो, जानो, तू हम्मे तो कब्भौ नाय मानो, कब्भौ। जात हई, बनाए के लेबे करबे, का हम उन्हीं सबके भरोसे हई? लेकिन उनहू सबका समझे के चाही, रिश्तेदार हई, जानो, ऐसन ना है ऐरू गैरू जैसन उनके लोग व्यवहार करत हैं। तो हमहू जानत हई बिटिया, रिश्तेदार के 4 दिन 6 दिन रहत है, ई ना कि दो दो चार चार महीना आए के बैठा रहत रिश्तेदार रहे। हैं, पतोहिन के दाज तोड़त हैं। ए बुढ़ापा में तो पतोहिया नहीं हमार साथ देइहें कि ये देइहें मोटका, भले से हमार बिटिया हैं, लेकिन हम देखत हई ना इनके रवैया। जब इनके ससुरे में कौनो काम करे के परे, पट से आए के नैहरे बैठा थी, उहे नैहर देखात है इनका। जाए बनाए के खाए ले, झूठे में आवत हिन पतोहिन के इल्जाम लगावे। देख ला मोटकी के, जाए कि एक महीना से नैहरे बैठी बा, उ ना सोचत बा कि हमार भतार कैसे घरे करत होए काम। अब्बे फोन कइ दा तो बहुत सेफलाए सेफलाए बतियइहें। हाँ, काव करत है या, का होत बाय, खाना ओना खाया? ये इतना सफलइहें भइया, इतना सफलइहें कि लागे कि सबसे ज्यादा इनही हम्मे मानत मोहात हिन। और जैसे फोन धरा, ऐसे पता न का उनके मने में चलत होए, के जानत बा। हाँ, जो कहा, फोन कइले बिना हमरे केहे फोनो नाय करत। तो हमहिन कइ लेई भइया। हाँ भइया, कइ लेई, का करी। हेलो, हाँ। हाँ दमाद जी, बोला, का करत हया? अरे खाना ओना खाया कि बैठे हया बहिन? कहाँ खाना ओना खाए सासू अम्मा? रे जवन बिटिया तू दई देहे हऊ न, तू हम्मे रोवाए लेत हईन रोवाए। बतावा, एक एक महीना के दिन बीत जात है, और वहीं तू आपन बिटिया बैठाए रहत हू। अरे कहियो कहबो करत हू कि हाँ जा दमादो बाबू के सेवा पानी कइला, खाना वाना बनाए के खियाई दे, कभो कहत हू? का है दमाद बाबू ना, जाए दा बिटिया फिटिया पीछा छोड़ा, अब चला हमहू तुहू एक साथे रहि जाए। का कहती हऊ? हमहू तुहू? छी, छी, छी। ए बूढ़ा, तोहरे शरम ना आवत बाटे, तू दमादे से अइसन बात करत हऊ? तहार बिटिया हमार मेहरारू है, मेहरारू, मरते दम तक उहै हमार मेहरारू रहे। हाँ दमाद बाबू, हमरे बिटिया के पीछे परा हया, जैसन बिटिया वैसे हम। बिटिया तो देखत हया हमार खाए पी के हाथी भय बा, हाथी, और हमार शरीर देखा, अबहिन तो हम बिटिया के आगे जवान लागित है, जवान दमाद जी। तुका का लागत है दमाद जी कि हम बुढ़ाई गएन? अबहिन बुढ़ाई उढ़ाई ना गा है, अबहिन तो हम जवान है, जवान। अइसन बाय दमाद जी, अब्बे हम कहब जात हईन बाजार, और वहीं जवन बगिया के लगा मोटका कटहरवा पेड़वा ना है बा, देखे है, आया तो वहीं कुछ बात करे के बा। अरे सासू अम्मा, तोहसे कवन बात हम करब? अरे दमाद जी, समझत काहे नाय हया? I love you दमाद जी, I love you। आया और तनी कुछ खाए वाला सामान लेते आया, अच्छा अच्छा बाजार से, और 1000-2000 रुपया लेते आया जाना। अरे तनकी हमहू मेकअप वेकअप करवाए लेब दमाद जी, तब देख्या हम्मे। अबहिन तो का जानत हया, बिटिया से जवान हई, बिटिया से। अच्छा ठीक बाय, आइत है। तो गजब सासु हईन भइया, हमहिन का पटावत हईन। अब आखिर में हम करी काव? अब ससुइया से पटी कि मेहररुआ की अपने राखी? अब हमहू तो चक्कर में पड़ गए भइया, काव करी? जाब जरूर हम, बूढ़ा बलाए हईन तो उनके लगे देखब तब, हम्मे बूढ़ा पे दिल आइ जाए तो बूढ़े के राख लेब। दिल लग गया, दिल लग गया, दिल लग गया हो, मुझे तो दामाद से दिल लग गया हो। ए दामाद बाबू कहे रहेन कि ठीक बा, हम आवत हई, अबहिन आए ना, पता न कहाँ रहि गए। लागत है हम्मे धोखा दइ देहन का। आए बूढ़ा। आए दामाद बाबू, ई दामाद बाबू त केका ताई इतना गुब्बारा लइके आए हया? अरे बूढ़ा, तोहरी ताईं लायन है, तोहरी ताईं। अरे हम कहे लाल पियर हरियर करिया कुल मॉडल रहे, आपन खेलबू। इतना अच्छा हमार दामाद बाय, तबे तो हमार बिटिया इतनी खुश से रहत है मोटकी, तबे इतनी खुश रहत है हमेशा। लड़कवन की नाय एक एक चीज चुन चुन के लावत रहत हन, खेले ताई, खाए ताई, ओढ़े पहिने ताई, तबे तो मोटकी बिटिया हमार बहुत खुश रहत है। एक लावा गुब्बरवा हम्मे देबे कि तू लेहे रहब्या? सासू अम्मा, अकेले आऊ है। ए मोटकी के लियाए आए होतू, हमरे मेहररुआ का। ए 15-20 दिन होइ गयो ओका देखे। तुहू गजब कहत हया। ए का ओका लियाए के आई? ओका लियाए के आई तब्बे हम तुहसे बोले बतियाए के पाइत। ए सही सही बतावा दमाद जी, ए हमार बिटिया हमरे आगे जवान लागत है कि हम? अब का कही बूढ़ा, कहाँ उ 40 साल के, आ कहाँ तू 60 साल के। अब तू कितना भी अपना के जवान बनबू, लेकिन रहबू तो बुढ़िए ना। ए दमाद जी, तुहू ऐसन ऐसन बात करत हया। अच्छा दमाद जी, आज के बाद तोका हम दमाद दमाद जी ना कहब, हे जी कहि के बलाई। हाँ, हे जी। का करी जी, हमरे बुढ़वा जवन बाय ना, कलवा कलुटवा, ओका हम देखे नाय चाहित बुढ़वा का। ओका त देखे न हया कैसे बाय कलुटवा का, ओका हम देखे नाय चाहित देखे। ओ कलुटवा का जाने प्यार मोहब्बत के का कहत हन। जी, हम ही कहत रहे ना कि 1000-2000 रुपया दइ देते तो तनकी हमहू आपन चेहरवा ओहरवा सही कराए लेइत। अरे तनी मेकअप मेकअप कराए लेइत, देखत हया हमार मुँहा कैसे होइ जात बा। कुछ खाए ताई ना लइके आया है। अब्बे जाइत है तो खाए ताई ले आइब, और वहीं पिछवारे रहू अपने घरे के, ले आए के तोहका पकड़ाई देब, खाऊ जितना तहार खाए के मन कहे। अब्बे जाब हम बाजार और लइके आइत है खाए वाला सामान। अच्छा, अब हम चलित है, नाहीं तो केहू देख लिए ना तो बहुत बेइज्जती होए, बहुत। तोहरे गाँव के मनइन जैसन हैं, हम कुल जानत हई। तनी से देख लेइहें ना तो मरिहें एकदम सोर धोइ देइहें, सोर। अगर मोटकी देख ले तब तो जनते हउ, मोटकी के देखत भरे में हार्ट अटैक I जाए। हाँ, हाँ, ठीक बाय जी, चला। दमाद मेरा हीरो है दैया, दैया, दमाद मेरा हीरो है दैया, दैया। आज तो निमोना बढ़िया बना बाय। आज लागत बा कि हाँ, कुछ अच्छा खाना बना बा। कहो दीदी, तू केतना खात हो? जब देखित तब कुछ नाय कुछ खाते रहत हो। एको बार तहार मुँह खाली नाय रहत है। तो कहा कि एको बार तू खाली बैठ जा, ये तबे तो मोटाई के गदही होत चली आवत हो। ए भौजी हे, आपन जबान संभार के बोलू, संभार के। हम मोटाई के गदही होई जाई, चाहे जवन होई जाई, तू के होत हो कहे वाली? अबहिन हमरे महतारी के घर है, महतारी के, तू ना हो तू हम्मे बोले वाली। का होत बा बिटिया, का होत रहत है तहार ननद भौजाई के हमेशा? ये देख ल्या, ये भौजी कहत हइन कि तू दिन भे केतना खात हो, दिन भे तहार मुँहे डोलत रहत है। पूछ ले ये भौजी से। कहो दुलहिन, तहार एतनी हिम्मत कि तू हमरे बिटिया के खाना पीना निहरबू? अरे, उ चाहे चार दाएं खाए, चाहे 10 दाएं खाए, तू के होत हो ओके खाना पीना निहारे वाली? अबहिन हमार है, हमार। जब तहार दुई जनी के राज आए, तब चाहे खाना निहारो, चाहे पानी निहारो। अबहिन नाय तू बोले वाली हो तू हमरे बिटिया का। अबहिन हमार राज बाय, हमार। सासू अम्मा, हम उनके भले न ताई कहत हई जानो, जवन खाए खाए एतना मोटाई जाती हैं, उनके भले न ताई कहत हई। अरे सोचा सासू अम्मा, जेतना कम खइहें, ओतने तो दीदी के शरीर हलुक रहे, और जेतने ओजन होइ जाए शरीर न, बिहान का केहू न पूछे, जानो। ए, रहे द भौजी, केहू न पूछे का है क्या? हमरे एक जने हैं न, बिना हमरे चैन ना आवत, चैन। दिन रात फोन कई कई के बतियात हैं। ए माई, हमार फोनवा दिना भी लिहे रहत हो, दुई दिन से हमार उनके बात नाय भई ब्या। दे तो फोनवा। ई बतिया माई धिया। ए बिटिया, दुई दिन से पता न काहे दमाद बाबू नाय फोन ओन करत हैं। और तो बिटिया जब से आए हो, हमहीं तो तहार फोनवा लेहे रही थे, लेकिन हरदम दमाद बाबू फोन करत रहेन। दुई दिन से का जनी काहे नाय करत हैं। तोहरे फोनवा में तो बैलेंसो नाय बा बिटिया, का करबे करबू तू आपन फोनवा लइके? अच्छा रहा द माई, लिहे रहा, लेकिन जब फोन करिहें ना, तो दई दुहु तो बतियाए के बाटे उनसे। हाँ, हाँ, ठीक बाय बिटिया। दमाद रहैं त यस रहैं यस। देखत है, लाइके चोरी चोरी रोज हम्मे कुछ नाय कुछ दई के जात हैं। हम तो बहुत खुश हई, बहुत। तबे तो हमार बिटिया इतनी खुश रहत है। ए दमाद बाबू इतना मानत हैं, तो खुश न रहे भला? अब हम जाने कि दमाद बाबू कितना प्यार करत हैं। ओ बूढ़ा, दुई चार दिन से देखित है, तू रोज बाजार करे जात हो। अब बजरिया जात हो तो चला ठीक बा, लेकिन कौनो सामान नाय आवत घरे में। का देखत नाय हो? पिज्जा, बर्गर, चाउमीन, अंचा पंचा, ई का लइके बैठी हैं अकेले खाए? और तो इनके केहू बाय ना, नाती हैं न नतेरुआ, के बाय इनके? ए, इनही त पेट भारी बा। ए दुलहिन, अब तोहरे सबका तो पता ही बाटे कि बुढ़ापा के शरीर आटे। अब बुढ़ापा में जीभ लुपुर लुपुर करत है बहिनी। ए मन कहत है ना, काव पाई, काव खाई, जानो, बुढ़ापा के शरीर में बहिनी जीभ उभ लड़चक नाई होई जात है। हाँ, हम मानत हई बूढ़ा कि जिभिया तहार लड़चक नाई होई जात है, चुटुर पुटुर करत है, लेकिन जब तू अपने ताई पिज्जवा, बर्गरवा, चाउमीनिया लाए पावत हो, का घर में दू ठो लड़कवन हैं, उन्हन के ताई ना लाए पउतू? ए, हम्मे देवरान जेठान के ना द्या, अपने नतीवा नतिनियन के बारे में तो सोचा करा। अच्छा, ल्या, लइ जा, लइ जा, हिमा से आधा दइ दे हमरे नतीवा नतिनियन का। अब काव दइ दियब, कुल लइके बैठ परी हऊ, जुठार कुठार देहे हऊ, तब का दई देब? ई बतावा सासू अम्मा, दीदी के फोनवा तू का हमेशा लइके घूमत रहत हो? दीदी काल हमसे पूछिन, "अम्मा कहाँ हैं?" हम कहे, "चली गईन बाजार।" आज पूछिन, आ जाओ तू बाजार। उनके फोन लइके तू दिन भर घूमत हो, और उनके कहीं बतियाए के मन कहे तो का करें? का करी दुलहिन, तोहरे सबके फोने में तो ऐसा पैसा रहत नाय, हमरे बिटिया कै में रहत है, तो लइके हमहू डोली जाइत है। हमरो तो चार ठो नात रिश्तेदार हैं, हमहू तो बतियाइत है, हमरो तो बोले बतियाए के मन कहत है, और का करे लइके जाइत है, का हमरे शौक लाग रहत है? ले, लइ जा, हिमा से दई दा आधा नतिवा नतिनियन का। खाई ला तू आपन। हो छोटका, तुहका नाय कुछ गड़बड़ लागत बाय? मैं तो जिज्जी दुइ चार दिन से लागत बाय, रव भव कुछ अलग। आज एक हफ्ता से बूढ़ा बहुत खुश रहथिन। और कहूँ खेते में निकर जइहें तो अकेल जइहें, कहूँ बाजार जइहें तो अकेल जइहें। नाय तो कहूँ जात रहिन तो मोटका दीदी के लियाए के जात रहिन है, लेकिन यह सैती ना। महूँ क त लागत बाय बहिनी कि बुढ़िया कहूँ नाक न कटवाई ले। ई बतावा छोटका, इतना पैसवा पावत ही कहाँ से, जवन मेर मेर से लाए लाए खात हैं? पता न जिज्जी, हम का जानी, पावत ही होइहें कहूँ, के देखत बाटे। हमसे तोसे का मतलब बा, पड़ी रहइ दा। हाँ जिज्जी, सहिए कहत हो। इतना दिन के बाद तो हमरे जिंदगी में खुशी आए बा, खुशी। इनके सबका हम बताई देई आपन राज। बताई देब तो ये सब हमें बतियाई देइहें दमादवा से। अरे मोटकी से कही के ना, ये सब हमार खटिया खड़ी कराई देइहें, खटिया। तो जानत है इनके सबके चलिया ढलिया। जल्दी जल्दी खाई लेई बहिनी, तब जाई तनकी आराम कई लेई। दुई दिन बाद। हाँ, पकौड़ी तो बहुत सुंदर महक आवत बाय, बहुत। ओहो माई, इनके चार पाँच छुटी काले आए बा, अब बताऊ ना है एक्को बार। बतावे तो चाहत रहा, आज एक हफ्ता से हमसे बात ना होत बा। का है बिटिया ना कि तहार फोनवा होई गया रहा साइलेंट, हम देख ना पाए है बिटिया। अबहिन कति है देखबै के है। अब काव करी, फोने में पैसो नाय बा। अब जब तक वे फोन करिहें ना, तब तक तो बतियो नाय हम कह सकित। तुहिन माई कुल हऊ। अब उन केतना गुस्सान होइहें, सोचा, एक हफ्ता से बात ना हमसे होए पावत बाय। दिन भे फोन लइ लेबू और लइके यहर वहर, यहर वहर, का जनी कहाँ कहाँ नाचत रहत हो। ए बिटिया, कहाँ हम लइके नाचत या कूदत रहित है तहार फोनवा? ए, हमहू त कमवे ताई लेहे रहित है ना। चल आवा, पकौड़ी खाई ला। तू खाई ले, हम जात हई भौजी के लगा लइके खाई लेबै। दमाद जी कहे रहन कि अब्बे आवत हई सासू अम्मा, आयन त ना आया बहिन। ले, ले तोहरी ताइन दुई साड़ी लाए हई, 2-2 हजार का। इहै साड़ी पहिन के बिहान बजारे में चलू, इहै जवन ललके झोला में बा, इहै साड़ी पहिनू बिहान। ठीक बाय जी, बिहान इहै साड़ी हम पहिनब। लावा, लावा धई दा और बैठा। का है ना, जब तक तुहका नाय देखित, तब तक हमें नीक नाय लागत। ठीक ताई तो हम फोन कइ कइ के बलावत रहित है। ए हाल हमरो बाय, जब से तुहसे प्यार भय ना, अब मोटकी से तो हमार बतियाए के मनय नाय कहत, ना मोटकी का देखै के मन कहै, देखै क्या। तोहरे बिटिया है, लेकिन जवन गदही ऐसन बिटिया, का बताई। अब तू देखा, 70 साल क होइ गयू, लेकिन नाय लगतो कि 70 साल क हई। ए, अबहिन 60 साल क हई, 60, अबहिन 70 नाय हई। अरे जीजा, आप? हाँ, हाँ, दुलहिन, दमाद जी आए हैं, जा, जा, चाय पानी बनाए के लइके आवा। अरे सासू अम्मा, ई केका ताई दो ठो साड़ी आए बाटे? हम्मे लागत है जरूर जीजा लइके आए होइहें ई साड़ी। हाँ दुलहिन, बिटिवा के ताई लाए हैं, बिटिवा के। ए, उनके मेहरारू है, चाहे दुई ठो लावे, चाहे चार ठो, ओसे हमसे तोहसे का मतलब बा? ए सासू अम्मा, हमसे तोहसे का, और जीजा, घरे सब ठीक ठाक बा? जाबू चाय पानी बनाई के लइबू कि पहिले हलिये चलिया पूछ लेबू? ना सोचत हऊ कि मनई इतना दूर से आवत बाय, पहिले चाय पानी देई। अच्छा ठीक बाय, जात हई। चला आओ चली दमाद जी, तनी पिछोरवा कोरिया घूमी आई। गेहूं देखत हया दमाद जी, ई पूरा गेहूं अपने है, अपने। अब की बहुत पहिले बोए उठा रहा है, जान ला कि बहुत बढ़िया फसल लाग ब्या। हाँ, फसल तो सहिए लाग ब्या। लेकिन हे जी बताई, अब तोहरे बिना दिल नाय लागत। अब तू जब घरे चला जात है ना, तो हे मन कहत है कि हमहू साथे साथे चली। अब तू छोड़ के निकर जात है, तू तो तंचो मोहाबे नाय करत्या। हमहू मोहाई थे, लेकिन का करी, जवन तहार बिटिया ब्या, जो देख लिए ना, तो जिए न दे जिए। यही के ताई हमहू भाग लेई थे, का करी? हम तो कहत रहे ना कि चलते हैं ना, अपने सबहन घर छोड़ के भाग चली, भाग। ये ऐसन कहिया तक छुप छुप के मिलब? ए, जब घरे अइब्या, तो तनी से बोल बात होइ जाए। अब मिले तो मिले ना, दो ठो पतोह, एक ठो बिटिया, जब सब घरे में बा, तो कहाँ खुल के मिले के बा? ला यार, चली अपने सभी निकर चली कहूँ देश परदेश। हाँ, सही कहती हऊ, हमरो मन कहत बाय, चला दिल्ली चला चली जाए, चला। ऐसन कहबो करत है ना कि दिल्ली है दिल वालों की, चला अपने सबके ताई है दिल्ली। चला वहीं टहर टहर अपन खाए के होए, का करे के बाटे, वहीं कमाए के होए, टहरे के होए, ऐश करे के होए। चला, का करब यहीं घरे दुआरे रह के अब। तो मोटकी कहियो देख ले ना, तो जान ल कि जान लइ लिए जान। अब चला, देर कौने बाते का? हाँ, हाँ, ठीक बा। हम बिट्टी के बलाए के लाई तो। हे भौजी हे, कहूँ माई के देखू है? हमरे एनहू का नाय पता लागत ब्याय। सुबेरवा तो सोई के उठे न है, का जानी कहाँ निकल गए न, 9 बजे गए। दीदी ऐसन बाय, अगर तोहसे कहब तो तोहरे विश्वास न होए, काहे से तोहरे महतारी के और जीजा के बात आ जानू। अब्बे त इहे कहबो कि हमार भौजइये गलत इल्जाम लगावत हैं। कलिया 2 बजे से आयन है जीजा, देखू है कौनो रौ भाव, साड़ी दुई ठू लइके आए रहेन है, सड़िया उड़िया देखू है दीदी? ऐसन साड़ी भौजी हम तो नाय देखे है। हाँ तो दीदी, उहे भोली बनी रहा। हम तो आज महीनन से देखत हई सासू अम्मा के रौ भाव, तब ऐसा हम्मे लागत बा कि बस करा, इनके कहूँ चक्कर चलत बा बुढ़ौतिया में। देखत हौ रोज टीक मटीक कइ के बाजार जाए, खेते बारी जाए, कहियो चाउमीन, कहियो बर्गर, कहियो पिज्जा, खूब लाए लाए खात रही। ए दीदी, जवन हम देखेन है ना, बताए देब तो दाँते तरे अंगुरी दबैबू, दाँते तरे। एन तूहे बलावे तो पता न कहाँ निकर गए रहू है। हम आए हैं, ई खेतवा के जात रहे हैं हम चना के साग खोटे, और देखे यही जीजा और सासू अम्मा हाथ पकड़ पकड़ दोनों जने बतियात रहेन हैं, और नहीं जीजे के हाथ है, कहीं लइके गए न सासू अम्मा का, फरार भैन फरार। कलिया दो ठो साड़ी लाए रहेन जवन महंगी महंगी। नहीं भौजी, हमरे वन यस होई ना सकते, हमें पूरा क पूर भरोसा बा उनके ऊपर। ए भौजी, बिना वे हमसे बोले बतियाने 1 मिनट रहते न नाय, तो कैसे अम्मा के लइके हर वहर होई गई हैं? ए ये भौजी फोन करत हई। हेलो, ए छोड़ा, हम्मे छोड़ा। ए देखत है बिटिया फोन के बा, बतिया ले, छोड़ते तनी। अरे माई, कहाँ हऊ तू? के तुहका पकड़े बा? अरे हमहिन पकड़े हई मोटका, हमहिन। ओहो, तू कहाँ माई के लियाए के टहरत हया? अब उ माई वही भुलाए जा भुलाए। अब हमरे दोनों जने गएन दिल्ली। तहार माई ना हईन तहार, हमार मेहरारू हईन जानो मोटका। पहिले आपन शकल तो देख ल्या। हाँ, अब रखा फोन, रखा। अब तहार माई वही नाय हई। अब जा, जाए आपन करा ऐश जहाँ करे के होए। अब हमरे दोनों जने दिल्ली चलेन, दिल्ली। इतना बढ़िया हमार दमाद, हमार दिल लगी गे दमाद पे। हम दोनों जने फरार होई गए, फरार। ई काउ सुनात है दीदी? रखा फोन, अब ना किहू। हाँ मोटका, अब फोन वोन न किहू हमरे सबके लगे। अब देखा छोटका, अब तू सही कहत रहू बहिनी कि बुढ़िया लागत बाटे जीजा के पटाई लिहिस। हमार आँख धोखा नाई देत जिज्जी, हम तो बूढ़ा के कल्हिये देखे, कल्हिये रहो भाव। इन दीदी के आँखी में पट्टी परा रहा तो केहू का करे? आय दा दीदी, अब तो जवन भय भय, अब का कह सकत हू? मारिस बुढ़िया नकिया कनवा कटाई के धई लिहिस धई। अरे राम, अरे राम, मारिस निमहुर काटा, हमार जिंदगिया बर्बाद कई दिहिस, बर्बाद। अब तो भौजी हम केथुआ में ना रहि गए। एका निमहुर काटा के काव कही, जब आपन महतारी खुद ना अपने बिटिया के बारे में सोचिस, त एका काव कही हम। जाए दा दीदी, जाए दा, अब का कह सकत हू? चला उठा दीदी।